अरे गाँव वाला जल्दी दउड़ा भिड़ जाए, आज बाटे गाँव में लड़कन के खतना करिए। अरे का सुनत हो? अरे गाँव वाला जल्दी दउड़ा हो। अरे बप्पा रे बप्पा, गाँव वाला जल्दी दउड़ा। अरे भैया भिड़ जाए, आज बाटे ही बा अंदर में बा भैया। अरे बप्पा जल्दी दउड़ा। अरे भिड़ जाए, आज बा अंदर में बाटे भैया, जल्दी कर भैया, जल्दी कर, जल्दी कर भैया। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरा कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरी कुर्बान। हाँ, कजरा मोहब्बत वाला। का बुढ़ऊ? अखियों में का? केकरे याद में बहुत गावत हा? अरे गाना बजाना केहू की याद में गाई जात है का? अच्छा, ई कहत है बुढ़ऊ। हाँ। जाता खेतों में चरी काटे उता। और? और का, कुल काम धंधा कई चुकी है, गोरू का खइहैं? चरी तोहार माई बोए है, बजरी जोन्हरी बोआ बा, चरी बोआ बा? हमरे इहाँ चरी वही बोल जात हा। अब ई नहीं, तू बढ़ाए शरीर बनाए का करबू, इहाँ खटिया तोड़बू? का करी, घरो करी चली, बाहरो तोहार मन बा? हैं, बुढ़ऊ नहीं देंगे जोन्हरी बजरी काटे। जा, भेज दे कलुआ के। कल्लू के लिया के चला जा, का करी अब हम घरे के देखी कि जाई? हम ना जाब, जा। इतनी है बिसरी बनाए हऊ, खाए बिना 10 रोटी चाहे, 1 लीटर दूध पीबू, आई बॉडी बनाए कहाँ जाबू? कहो बुढ़ऊ, तोहरे ही ना समझ में आवता, सुबेरे 5 बजे उठ के हम दिन भर नदी रही था, तो चली वो करी हम। हाँ, अरे बहुत पटोहन करत हईन। बोलावा कलुआ, बोलावा, कहाँ बा? हे कल्लू, आई जा, बाबू साथे ले चरी काटे आवता। का जानी उनका कहाँ? सार के जब पता रहे, वह आवत हन। यहाँ आओ रे, यहाँ आओ। यहाँ आओ, घोड़ा के सारे। एक काम कर, तहीं कलुआ के लिया चली जो। नहीं बुढ़ऊ, हम जाब ना, लिया के चला जा तू। चल भाई। कहो। अपने चाची के लिया चला जो, बजरी काट लिया। के जाए? तहीं। कल्लू ना नहीं खेते डाले। कल्लू का कर जाए तब? लात खाई है? के लतियाए? हम लतियाई, हम लतियाई भो, ताऊ से बात कर बटे। जितना खियो तो उतना मार निकाल ले बैग। ए बुढ़ऊ, लड़के के मारा जिन, जा काट के धई दिए, बल्कि ना आउब हम लेके चली आउब। का कहत हऊ? काट के धई दिए बोझबा नहीं, हम लेके चली आउब बोझबा, और का माने कहा? जब ले बुढ़ऊ जियत हन, बुढ़ऊ खटाई के एकदम जान लेकिन कर सत्यानाश कर जा। सत्यानाश का करैला नहीं है आबे? करैला ना है। तू तो मैं का करबू? खाली भट्टा ले ले सुतबू। इहे कहबा तू, और कुछ ना कहबा। ए नहीं। तो तुमको लाज लागत ना दादा? का भा? का खाए है? का कहे? भत्ता ले सुतबू? हाँ। चाची कैसे कहबे? का भा कह देता? का भा कह दे रे? तो सुबह मेहरारू ता भौजाई हैं, ता पतो है ने? तो हम बताई अब जान बटइबे? आय? का बुढ़ऊ एकदम से इज्जतिये धोए पी ले गया का? पी ले गया है। हाँ, घरी रतिये सुबेरे एक थरिये चाहे खाए के शुरू के लेंगे। पहली बात है, भेड़िया निकरा है, इतना डर लागत बाटे खेते कियारी जात के, अहरे बहरे जात के डर लागत बा। हाँ, गोरखपुर में, गोंडा में कइयो लड़के खाम कइ देहन, बूढ़ पुरनिया पाई जात हन, सारे चीर के खाए ले जात हन। हाँ, तोहई चीरे रहने। ई नाय, ई बतावा, मेहरारू है कि हम जाई खेते में, अगर देखाए जात, हम भाग कैसे पाऊ? अरे, त हम पुरनिया मनई है, चुचुक के छोहाड़ा हो जाई। तई देखा था, एकदम पहलवान बनी है, तई भेड़िया देखे न लड़ पइबे। एक लेखे बुढ़ऊ, तू मरू जाबा ना, तबो कौनो दिक्कत नहीं है। हाँ, हम मर जाई, तू माने तू राज करबू, आय? तू राज करबू? यंजाम से बच जावा, तू मर जाए, तोहर माई मर जाए, तोहर बाबू मर जाए, हम मर जाए। हना ला हंसिया, कबाहत बाद में किया, जा खेते में, हम जाता ही काम कर रही। जा, जा तू अफला ट्रेन भाई हऊ जवान ना। चल, चल घोड़ा चल, चल। ए, हमरा ना देखे, तुम जाते घूमे जा रखी। चल, टहल कटवाई। हम ना कटब, जा दे। नहीं, नहीं, चल, चल, चल। चल, चल। अवा, मियाँ दादा जिन कुछ करत जाया। घोड़ा के साल लुके नहीं ते। एक काम करा। हाँ दादा। पहिले बैठा, एक बीड़ा सुरती खाबे, तबे लपटब। अरे, घर ना खा सकत रहा है। घरा का खाई सकत है? सुरतिया खाई में आफत मचाए रहबा। खा, खा तब बैठा। घोड़ा के सारे नहीं ते। अरे बाप रे। अब ई कहत रहे। हाँ। ए जाई जौन हउए कतौ यार उहराए जाए जिन। अरे नाही। जंगले बिहारे। अब जंगले बिहारे ना आवा जाए। जा साथे में जा, लड़कन के साथे में जा, साथे में आवा। ऐसे में देखत है भेड़िया के कितना कहर बा। अरे देखता भाई, सुनता हूँ दादा जाने, हमें अब तू जिन बतावा। तोहे ना बताई, आय? तू बड़का जानकार हो गया। घोड़ा के सारे जितना कहते उतना सुना। का कहा था, सुनावा? सुनावा। वहाँ तो यही है कि अपना जौन है जबानी जिन बतियावा करा, भेड़िया फैया हैं। अब इतनी बेला पता नहीं कितना लड़किया सयान मेहरारून के जौन है फाड़ के खा ले जन सारे। हाँ, हाँ, हम बात बचाए के रहा, जहाँ आवा जा, संगे में जा लड़कन के, दिने दिन अपन आवा जा, और रात बिरात वाला सिस्टम जिन फाना। ठीक है दादा, हम राती राती के अकेले जावे ना करीत, जान गए? वही बतिया। हे दादा, हे। हैं? हे बा, देखा रास्ता जुटो लगा भागत हैं भेड़िया। अरे बपई, बपई। हाँ। देखा, हाँ। जा दे, जा दे, रहन जा, जा दे, जा दे। अरे बपई हो बपई। परे इधर जियब दुश्वार होइ गे बाटे राम, हमरे कुछ समझई ना आवत अब का होए। ए बाबू, हम जाती अब घरे, डर लागत हमें। अरे रुक सारे, हमहू बाटी न तई भगबे तब हाँ, हमहू डर लागे लागे। अब हाँ, इधर उधर आ जिन त का करबे? नहीं यार, घर नहीं, यहीं डरवाओ जिन हमें। देखत रहा बाबू। रुक, रुक। मनई के हाथ में जब डर लागे, गाना गावे के चाहे। अरे हाँ, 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 एक आके सुना दादा, जने मन भर जा, भुला जाए ओके सारे के। अरे बपई हो बपई। अरे पूजऊ जई माता रे, पूजऊ भवानी। अरे पूजऊ मई सबा देवा थान। दादा हो, हैं? भोजपुरी गाना गा, भोजपुरी। उनसा लगे अइबे न करे सुने के बाद। भोजपुरी गाना हमरे ना आवत, भोजपुरी गाना कवन होत रे? अरे, ई वाला गाना गावा जाने के नाय। कवन? अब तोहें का कही, जा दादा भाँ का सा पोता कितना उल्टा सीधा गाना गावता। ये नहीं, नहीं, सुनाओ ताई। ए, जा दादा, हमार बताब। नाही, ना मारब, सुनाओ। लाज लागत दादा। बे घोड़ा घोड़ा रे, सुन हम सुनावत है। लेकिन भोजपुरी ऑर्केस्ट्रा वाला सुना दादा। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। अरे मुअना पी के आवे हो, मुअना पी के आवे रोज, ई दारुइया ससुइया, कुछ ना बोले देवरू। मुअना पी के आवे रोज, ई दारुइया ससुइया, कुछ ना बोले भौजी। आय? ससुर का इसम हमें भुलवा देत है, उल्टा सीधा गावत है। दादा, हम का खियाई? गाओ। हम देखा ऑर्केस्ट्रा सुने रे। हाँ, सुनाओ। आगे बाटे टाइट कपड़ा, पीछे बाटे खुला। आगे बाटे टाइट कपड़ा, पीछे बाटे खुला। है तोर दुनो रसगुल्ला, है तोर दुनो रसगुल्ला, है तोर दुनो रसगुल्ला, है तोर दुनो रसगुल्ला। दादा? ई कवन गाना हौ रे? अरे, ये ऑर्केस्ट्रा वाला गाना मंगा के देखा, एकदम बड़की बड़की होन जानत है। हैं? मोटकी मोटकी जान। अरे साले, भाई साले, घोड़ा साले, कुल का बोलत है रे? अब हम नहीं का कहीं है का खेतारी में जाके ये पोटा सिखावत हन दादा। अरे सिखावत का हम बतावत, मंगा के देख ले एक दे तहूँ। ई कहत रहे ना। हाँ दादा। हे देख बचई रे। कायदे से जब तक तोर जिंदगी पढ़ाई लिखाई लायक बाटे, आपन पढ़ लिख के आपन जनम बनाइ ले। ई ना तू पढ़ लिख के का बना? हाँ। तहूँ तो ये बलिए काटत गोबर उठावत है। अरे, अरे बपई रे बपई। तब भाई ज्यादा देखा तो सही आज जाए ना हम कत्तो जाने। अरे घोड़ा के साले जब गैसे के मरीज है, जब हरदम गैस छोड़त है तो का भा? का भा, का भा? महकत का? महके ने एकदम ऐसे सुते रहे खटिया की, खटिया पे ऊपर तख्ता पर पाँव दे रहा, एकदम सीधा मुँह ही पे आ गिरा है। चला एक काम करा। हाँ। काटा हाथ तू बजरी, हम बैठा है। हम ना काट, तू काटा जाना कि नहीं? जो काट घोड़ा के सारे, दिमाग जिन खराब कर हमार काट। हम ना काट जा, तू ही काटा जाना कि नहीं? ना जाबे? नहीं खाबे तू है, तो काटे भी हम ही। तै नहीं खाते घोड़ा के सारे, तै का खाते? हवा पिए थे तै? ई ना बोला के लिया, तू बोला लिया हमने। तो हम काटे काहे के? तब तो कहबा, "बाबू, हमें 10 रुपया दे, बाबू, हमें 20 रुपया दे।" हाँ, बड़का देते हैं 10-20 रुपया की, कम कम देते हैं 1-2 रुपया, कोई कहाँ से 10-20 रुपया देते हैं। अरे सारे, तैके 2 रुपया दे, चाहे 4 रुपया दे, देत तो बाटी घोड़ा के सारे। कहाँ दे रहे? वहाँ ढेरा। तैने कबहू ना ले हमसे पैसा? हाँ, का दूधा दे दही भाई, काय बुते हाथ जो हउ कर, हउ कर, ओकरे बाद का हम 10 रुपये रोज देइत है। करे, जरा। का? देख, कहे वाली बात है, घरे वाली बात है, सही सही बताए। हाँ, पूछा। पक्कन के बिटिया के तैं डकनी के यहाँ लाइन मारत है। कौन बता रहा? आय? कौन बता रहा? नहीं, नहीं, बात सही है, बोला था पहले तैं हमें बताओ। अब तू अपन न, हमो एक बात पूछी, बतइबा अपन? हाँ, हाँ, पूछ, पूछ। ई बतावा। हाँ। पनभद्र भाई के पतोह के लाइन मारत रहा? ए, अरे घोड़ा सारे, देखा था हम तोर का लागब, दादा लागब, का लागब, तैं हमसे सारे मजाक करत है? आय, हम छिनरा है जे? अरे नहीं से कहा रहे, हमार बात तो सुना, हम छिनरा लागत तो है। हम तो मान ला पूछा था बिहान हुए और रहन पटाई आज का करब हम? हमार काम तो लवंडा, तू तो बुढ़ाई गला, शर्म ना लगे, जग देखत है लाइन मारता है। अरे हम गए तनके चीनी आने। चीनी आने के कुछ और आने के रहे। चाय बनावा बिना, अब गाँव वाले बिना मतलब कहा का उठाई देहन तो हम का करी? हाँ तो हमें झूठे जिन लगावा आरोप, जाना कि ना, अपन जा समझाओ ही। समझाओ ही। पतोह हमार खुदे इतनी रंगदार पतोह बा, केहू खराब बा घोड़ा के सारे? तो चाची। अरे हम देखा, दादा दिमाग नहीं खराब करा, काटो, काटो, हम जाते घरे जाने। ना कटबे? नहीं, हम ना काटब। अरे जा सार, उठाओ तन क्या, मैं जानत है सामान बढ़ गया है, बैठे के बाद दिक्कत होत। अरे राम हो। हाँ, तन क्या जोर लगाई के। अरे बप्पा रे, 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 गिराए जी घोड़ा के साथ। हाँ। उठावत है, ते मजा लेत है। मजा लेत है, इतना वजन है। दे। ले। हमार हसुआ दे। तोहरी ना जब हम लवंडा रहे ना, बतावत है, न्यारम कूदी लोटा ले पानी बाहर। तहर बात कुकरी के पाद। का भा? का भा का? तू बहुत झूठ बोलते है। हमार बात कुकरे के पाद? तब क्या? आय, पाद दे बुढ़िया, वो सरउआ बहाय। जा अपन काटा, जाना कि नाहीं। जब देखा तब है खाली दादा करवाए रही हैं। करे हे। का? यही का है? पकड़ी है का? नहीं बम है बाबू। खाबे? नहीं, हम ना खाबे, हटा। अरे घोड़वा के सारे रहा दे होते, ले चला रहा हो, पतोहिया खाए होते। अरे जाए के बाजारे में से खरीद लिया बने। हाँ, तो हम काटा था, तब तू गोलिया धरवाया। ठीक हो जा, काटा। हाँ। तो दिमाग खराब करे एकदम। अरे बप्पा जी बप्पा, ये का हुआ? का बाबू? अंदरवा कुछ है का रे? हमार लागत भेड़िया उड़िया है का? हाँ? खड़खड़ाट बाटे। अरे, तहु खतम शंका ही होत रहत भेड़िया के। तै विश्वास नाहीं करत है घोड़ा के सारे, भगवान कसम खाई का तै भेड़िया ही हुआ। कंफर्म हिलत बाटे, वो खरर खरर करता। अरे, कीड़ा बिच्छी होई, चर चरावन होई, आपन होई, बैठा होई, भागा होई। नहीं, एक काम कर, पहले तै बुलाओ, आदमी बुलाओ, जल्दी कर। एक काम कर, तू हम देख का जाना नहीं। जो देख का। हाँ, देख का बताई। जा जरा वहाँ पता चले। अरे बाबू! का भा रे, का भा? सही में भेड़िया का हो, हिलता बहुते। पप्पा रे पप्पा, दौड़ा गाँव वाले। अरे क्या होया? अरे सारे जल्दी कर। अरे गाँव वाले जल्दी दौड़ा, भेड़िया आज बाटे गाँव में लड़कन के खतरा कर दे। अरे क्या सुना दो? अरे गाँव वाले जल्दी दौड़ा हो। अरे बप्पा रे बप्पा, गाँव वाले जल्दी दौड़ा। अरे भैया, भेड़िया आज बाटे ही बा अंदर में बा भैया। अरे बप्पा, जल्दी दौड़ा। अरे भेड़िया आज बा अंदर में बाटे भैया, जल्दी कर भैया, जल्दी कर, जल्दी कर भैया, जल्दी कर, भेड़िया के कहाँ बाटे? अरे बप्पा रे बप्पा, कहाँ बाटे? देखत ना दादा। कहाँ बाटे? इधर आई खरखरान बच्ची। कहाँ बा? देखात ना कोनो ओरी। इधर आई खरखरान है, हम भाई गया बदरी काटा, इधर आई खरखरान है, इधर आई भगा होए, इधर आई भगा होए। इधर देखा कितना भाग होए। इधर आई कटा हुआ होए। इधर आई है। अरे, इधर, इधर भागा। अरे बप्पा, बप्पा, खरखरात रहा। ए बाबू, हमारे ये के है बे? अरे, अरे बप्पा, बप्पा। ई तो भेड़िया के जगह लोमड़ी निकल जाए। ई का होत रहा हो? का दादा, जुठारत रहे, जुठारे ना दे, तब तक हल्ला कइ दे। ना, तू जुठारे आए है घोड़ा सार हमरे खेते में। बतावा, हमार परान निकले लेट भा, हम कहीं भैया भेड़िया आज बाटे। यहाँ बड़का भेड़िया आज बाटे। ए बुढ़ऊ, छोड़ दे जाने, आज के बाद कबो ना आई, भगवान कसम। छोड़ दे, हाँ? पहले तू मुँह खोला, देखी तू बाटू के। पहले मुँह खोल, मुँह खोल, जल्दी कर। नहीं बुढ़ऊ, जल्दी कर, पहले मुँह खोल। मुँह मत खोलू। मुँह ना खोलाई। आय? मुँह ना खोलाई? मुँह ना खोलाई? मुँह ना खोलाई? कने कई घोड़ा के सारे? हाँ? कहाँ से भाई आई बतावा, हम सोची भेड़िया है। दादा! हाँ? देखा जल्दी बालन चप्पल उल्टा सीधा पहन ले हैं। अरे बप्पा रे बप्पा, कहाँ तक पिक्चर पहुँचा रहा रे? का दादा? पिक्चर कहाँ तक पहुँची रही? दादा, कुल होइ गया, लेकिन जुठारे ना रहे बस। अरे बप्पा हो बप्पा, एक काम करा, आय? दादा। का बा? खिड़की खुली बा। अरे मारा सारा, यहाँ बतियावा जी पहले के, बाहर साले के, बाहर साले के, पहले के बाहर, बाहर साले के। भैया, भैया, गलती ना हो, गलती ना हो, बाहर साले के, बाहर साले के, गलती हो, गलती हो, बाहर साले के, बाहर साले के, बाहर साले के, गलती हो, गलती हो जाए। अरे छोड़ साहब, छोड़, छोड़। अरे बप्पा, अबे उठावा रे। अरे बप्पा, अरे बप्पा, अम्मा घोड़ा। आय? तू कहाँ जाऊ? कौन घड़ा का लेके? खड़ा सर, खड़ा हो, खड़ा हो। जोबना खोल, जोबना खोल जल्दी। देखी तेरे चेहरा देखी। अरे बप्पा रे बप्पा, ई तो लड्डू पटोहिया। अरे बाप रे बाप। का डंगरा है? हमसे तो गलती होइ गई, आज के बाद ऐसन गलती कबो न करब, माफ कर दे। ये का करत हवे? नहीं लादेन हुसैन के कोचिंग पढ़ावत रहू। ककरी तोड़े, अरे बुढ़ऊ तोरे खेता में। ककरी तोड़े और उनका खीरा तोड़े आ रहू। आय? बाबा, बतियावत हऊ बात। अपने घरे का अरे हे देखा, दिन दहाड़े बजरी में देखत हउए सबे, जौन हउ रंगरलिया मनावत हन, हम तो कही सरवा भेड़िया आइ के चिल्लाने तो भैया बेचारू संजय दमंगे दौड़ते जावत अरे दादा, हमार गांड फाट गई एकदम। बुढ़ऊ, ई तो लड्डू पतोहिया है ना? अरे लड्डू पतोहिया देखत हउ ऑर्केस्ट्रा खोले बा बजरी में। ए दादा। जाना हम कुछ नहीं करे हैं। कुछ नहीं करू, तेन के कुल का लगाओ, क्रीम पाउडर यार देखा। अरे सार बॉडी बनाए है, ऐसे बढ़िया जाए कटाओ। यार, दूसरे मेहरारू पर जाए ना कटा। दूसरे मेहरारू ना कटा। दादा, गलती हो गया, वैसे ना हो। का है, तोहरे लाज शरम लागत है? हाँ? गाँव के देवर हन त का करबू, अपन भतार बनाबू तू? ऐसे बढ़िया हमार पतोह बाटे, केहू सरवा अंगुरी उठाई दे हमरे पतोह के ऊपर, त हम आपन मोछ मुड़वा। हाँ, हाँ, तो हम ही का करे? जाना, ए दादा। कोनो गलती ना हो। इस समय जानत है? हाँ। भेड़िया के चक्कर में बड़ा आशिक मरात हन। अभी काल है सारे दुमलोई पार मरात रहन। अबे ना उसे देखा, वही चक्कर पकड़ाई गई। अरे बताओ, बताई भेड़िया, भेड़िया कहर में दिन दहाड़े यहाँ बजरी में बतावा, ये सब चारा काटत है। ए बहिनी, का जाए जाए, वैसे करमो ही करे हूँ। हाँ? अच्छा, हम गलती की माफी मांगत गाँव देश जाने, थूके कि ना थूके? हाँ? थूके के लाज बा, थूके के लाज बन के कौनो कोने तै समझाओ। का है, तू बियाह शादी नहीं कर पावत है अपन यही उम्र में? अरे हाँ? देखत ना सेंटा क्लास बना है, दाढ़ी मोछा के चपहा दी मुँह में का एकदम ऐसे। सोचन, सोचन भौजाई पटाई लेबे, आराम से माजा पानी लेबे, केहू जानी न पाए। ए, बुढ़ऊ, हम हाँ, हाँ, लियाई चलत है, लियाई चलत है, तू घबरा जिन, लियाई चलत है। हाँ। एक काम करे, घर ले चला यहीं से। हाँ, घर ले चला। और दादा, तोरे गोड़े गिरत है, कुछ ऐसे मत करे। गोड़े गिरत। गोड़े तू का कर, हमार घंटा पकड़ा था। ए, बहिनी, हमको छोड़वा दे जानू। छोड़वा। हमार घंटा पकड़ा था, तू गोड़ धरा था तू। छोड़वा परत बहिनी जानू, हमरे घर मत बताओ, मोर बहिनी। अरे, तो ये बहिनी बजरिया में हली रहू, तब नाई गोड़वा पकड़ा था, वो बहिनी दीदी भाई जान गोड़ पकड़ा था। कहो बाबू, तब तो आय? बजरिया गलती हुई गई, जाना। अरे बजरी बतावत है, रोज बजरी हमार टूटत बा। हम सरवा सोचत है जीव जनावर कौनो आज तोड़त हन। अरे दादा। लिलगाय साँड़ भैंसा तोड़त हन। यहाँ जवन अब लेड़िया सियारे के चक्कर में यहाँ आशिक पकड़ात हन, आशिक। बतावा। अरे, ए। ए बहिनी, हम कुछ नहीं करे, हम तो यारे खाली तोरे खेतवा में ककरी तोड़े जानू। ए बुढ़ऊ, जाए दे, छोड़ दे। अरे, ऐसे कैसे जाए देबै? पतोह बाटे। गाँव के पतोह बाटे, ये कुल होए ले चला, पहले अपन चाय धोता है। ए दादा। हम बुढ़ऊ तोर गोड़वा पर हमार हमार गोड़वा तुम पकड़ा। छोड़ दे, चला, चला, हाँ, पंचायत, चला, चला। चल, चल।